अबे तो अंदर थूके नहीं, चटाऊ जाबू जन थूके रहबू। तै चाट रे। तै चाट। अरे, अरे, मोरी मोई रे। आवा, आवा। हाँ, बाटेन दीदी तन्नी के। कितनी खाता मार गया। चलो तनी बात कर ले। आज भैया गए ड्यूटी। का करत हो दीदी? अरे तो कहाँ? अरे दीदी, बहुत मिले के मन करत रहे, यहाँ तो चली आए हम। तोहरे दीदी की भाषा सुन के हमार मन नहीं करत रहा आवे के। उनकी बोले देवे कर, तू आवा करा, हम रहम ना। हाँ। का दीदी आए हैं का घरा? नहीं, गए बछड़ा काटे खेते में। अच्छा। ना तो ना बे में रखती, ऐसे ना जरजराई के रह जाती उनकी। हमरे घरे में आज कुछ बाटे ना, अब काऊ बनाई सोचत हई। बाटे तो बहुत चीज, लेकिन सोचत हई काऊ बनाई। आज अकेले है ना, केहू आना है, बूढ़ा चले गए। मैगी बनवा, हम दोनों में खा जाए। तू जा, तू बना दे, तू यार छोटका। तू बनवा यार, बनवा यार, हमारे घर खुदे गजब, हम ना बनाई ले। हमारो घर गजब, लेकिन बनवे वाला केहू ना है। ना बूढ़ा रहते तो बूढ़ा कछु कही कोई के बनवा लेती, हमार काम हो जाए। तू ना बनाऊ, तू का? अरे खाना वाना बनाई थे, जौन चटर पटर खाई मन करत तो नाई बनाई थी। खाई मन करे तहार बनवाई बूढ़ा? तब का? अरे बाप रे, तू जेलस बाटे। हमार बूढ़ा त खाओ, खाओ, खाओ कर धर देती। नाई था, जौन पड़ोसन के जौन छोटकी बिटिया नाई ना, हाँ। ओका बोला लेई थे, कल बिट्टी बनाई दे, हम खाई ले, तू खाई ले लंबा। अरे हम आवत रहे ना, हऊ अमोक तारा जौन हऊ अमोक पर मार देखत हऊ, हाँ। वही निचवा इतना रील बनावत रही, पूछे की बात ना। अच्छा। ओ, छोटकी? हाँ, बहुत नाच गावत है। यार, दीदी, आवन भाई, हमार घेरल है, कितना सुनता? घेरल बा। गजब हो, दीदी गिर गिर। तू तो बच जाबू, मने मने हमें करी हैं। हमें कितना तकलीफ होए। उनके बात की मत टेंशन लेवा करा। अच्छा। कहो, अब तो चार दिन हुआ आए, तो कैसे कुल निकाल उकाल दे है? आओ निकाल दे। नकिए नथुनिया। अरे हमार नकिए बहुत तेजी से पाकी जात है। हमार मम्मी ना इतनी बड़ी की मोड़ के बनवाई दे रही। बताओ, दोनों ओरी छेद दे, दोनों ओर पहिन लेवा का, तब ना पके। पगला ही हुआ, जब एक ओरी छे पका रहता, दोनों ओरी पके तो हमार ससकियो आवे जाए, भारी पड़ जाए। उ चले, एक देखा, इहाँ छेद दे, मतलब हम मर जाब चले, लेकिन नुकरम रहा चाहे ना। हाँ। जस बाटू। अब हाथी मेहंदी उहदी, अरे मोरे माए, तो हम होती ना, तोरा नहीं आराम आयस मिलत हमें ना, तो हम बहुत चीज लगाए लगाए मस्त हो जाती। तू कहाँ माल लगाए हऊ? वो तो का तोरा नहीं हमें मिल बने इतना मुँह अगर ताई को उहारे, जो सब आन हमारे घरे देख ले। आज लगाई बात चाइना मेहंदी लगाई। लिया, हम लगा दे, बहुत मस्त हमारी आवत है। चल रंगना घोड़ा लगाए जाए, बहुत दिन हो गए लगाए। अरे मोरे माए, तू रंगना ना लगाए, पायलो ना पहन, मीनवा ना। ए छोड़ तू, का करी, देखत ना हो, ये देखा काल कोड़वा काटी के देखा, ये कितना करिया हो गया, देख ला है यार। तू फैशनदार ना हो का? हाँ, हम जितना फैशन करती उतना तू ना कर पाबू। अरे, अरे, तोहू ज्यादा हम करी। अब ये रंगना घोड़ा, इतना रंगना लगाई, अच्छा, एक चीज है वाला पूछी? पायल पहले भाई से छमछम हुआ। एक चीज पूछी? तोहरे शादी में कौन कौन हार चढ़ा रहा? सोने के चढ़ा रहा कितना? हम अपने ई का करबू तू जान के? हम अपने बताओ, तू अपने बताओ ना। हाँ, बता। ऐसे, ऐसे बात। अब इतना गेहूं धोवा रहा, एका बीनई बनवई के। ई हमरे छोटका आज पता न कहाँ चली गईन। घरे में गए देखे, घरे में नाई हईन, बहरे देखत हई, बहरे नाई देखात हईन। ये गईन त गईन, कहाँ गईन? इतना मनमानी होइ गए हईन के लुक लुकाई चालू कइ दे हईन घरे घरे। भतारे के फोन करब त इनकर हम पता लगवाइ देबइ। अरे बतावा, इनके लाज शरम ना आइबे तनिका भरे के? कौने बेला हम चारों ओरी हेर के आए, सोचे छते गेहूं बनवत होए, त इहूँ नाई बाटे। ई गई त गई, कहाँ गई? काहे इतना ई हरम, काहे एकर इतना मना बढ़ गवा बाटे? आज चाहे जहाँ मिलही, आज छोटवार है ना, त आज इनका झोटी उपार के मारब। हम सबके देवरानी के नैया बिगड़े थोड़ो न देबै। जैसे सबके देवरान जेठानी में जवाब सवाल करत हईन, ई चीज हम अपने घरे में ना होई देब, ओनही हम सुधार के रखब। देखी त कहाँ गई हैं, बतावा, इतना गेहूं परब, इतना इहाँ, इतना इहाँ, नवरात्र आवता, पिसान पिसावे के बा, कम से कम पिसाई लेतीन, एक दहिया चलत, फिर 4-6 किलो पिसाई लेतीन, लास्ट दिन या दसमी के पूड़ी सूड़ी बनवाई के काम देतई। एकर कुली का अकिल जिन बतावा, एकर कुली के बुद्धि जिन बतावा। इनका त आज हम मन के करब। बतावा, हम बड़वार होई होई पूरा घरे गिरस्ती काम करत है, घरों करी, बाहरों करी, और ये अपने आप के लगावत कितना। आज नहीं हम बताई, रह जाए। मिले। का है, तू नवरात्र भूखी रहबो? ना, हम भूखी ना रहती। हम तो रही है। 15 अक्टूबर के मेला लागत है। हाँ यार, लेकिन हम तो पहले देखा, हमार चिकन चमेली साड़ी अच्छा बा? अब हमार अच्छा बा? हाँ, हम अभी आज ही ले दुअरवा बेचे आई रही। हमहू आज ले हैं, तोरे में हमरो बा। अरे, सेम टू सेम। हम कल आ जाने सामने वैसे हम। हाँ, सूटो दे रहा, तो हम दो सूट भी खरीदे हैं। हमहू खरीदे हैं। जब मम्मी घरे तब खरीदे। हाँ यार, तोहरे लिए ठीक बाटे, हमरे लिए इतना। जा उठाई। यार, हमरे लगे आवा। कहो हे। आई जाऊ का दीदी? तोहई हम कहाँ कहाँ हेरे हा? तोहर केस मना इतना बढ़ जात बा। अब हमें जिन कहो, ए जो है ना, हम छते पर वो कहे दीदी, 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 बाबू चलाते कतन ता दीदी है, बैठ के हल्को पूरी खा ले, तू आवा। हम चाउमीन बनावे जाते हैं तो एक शूटिंग में सही सही बनता, हमरे एक काम करा, तू हमें ज्यादा ना ई भाषण जिन दा। और जैसे के आए, जैसे चढ़ाई दे वो दूसरे के। जैसे तू आपन घर बिगाड़ के रखे हऊ ना, देवरानी जेठानी में नाई पटत ना, वैसे तू हमरे घरे में आग जिन लगावा। ए दीदी, जैसे तू दूसरे घर में फोर करवाए भाई हो ना, अब अपनो तोरा हम करवबे करब, अब हम ना बोलाए इनका। अरे हरामजादा, ठीक होती त का करे ई दिन देखे पड़त हमें। ते काहे केकरे घरे आए बताओ? हम कहे, "दीदी ओ दीदी, कहाँ गऊ, कहाँ गऊ?" कहत के होता दीदी कि ये हलवा पूरी खात है। हलवा पूरी खियावत ही आई। इहे के नाते हम जौने घरे सामान लेना देना ना आई ने, हम वही घरे हम ना आई, तू कैसे आऊगा? बड़ी नई नई पतोह रखे हो ना, पायल ना मीना ना, ओठे के लिपस्टिक भले लगा ले हैं। इहे सुनवावा हमें तू क्या ताना। तू बोले वाली? काहे ना, का करे आऊ खुद के? बोल बे, फड़फड़ाई देबी, गिर जाबू। अब हमार दोनों जने लड़ाई है, तू जीत ना पाऊबू। अरे, अरे, हमें कम समझे हो का? चुप, एकदम आवाज बंद कर। ई बताओ, तई इहे कुछ सुनवावे बिन तू हमें यहीं समझौता आए हैं? करवावे, चुप बढ़ावे आई है। ई बताओ, तई में ई कुछ सुनवावे यहीं आए हैं? नहीं, ई का ता बुढ़ा एक हिंदी हलवा पूरी चाटत है। बूढ़ा जाए आग लागे। ई बताओ, एकरे दुआरे हमें आए 10 साल होइ गए। अब तई काहे के एकरे दुआरे आए, जहाँ से हमार कौनो लेना देना ना आई ने, ओकरे दुआरे तई काहे के आए? का कि हमार अरे, दीदी ते हमार घर नाश करवैया है का? तो हम का करवाते आए, खुद दूसरे दुआरे बैठे थे। अब बोल जी ने फड़फड़ाई दे। का करे हमसे झूठ बोले रे? बात ये बजाओ जो हम बताए न पाए। का करे ते झूठ बोले, का करे हमें फंसावत है ते? अगर हमरे घर में ये फूट होए ना, घोटो चाप तो तुम बनी जाबू आई हो। काम के उस पीछे हटब का? तोरा घोटो चापे दौड़ बा। अब बोल जी नहीं। का के हमार दीदी ने दीदी चला, एका करके आए सुअर के। का थे कि हमार दीदी हमारे तोहरे ऊपर ना बहुते क्रोध है हमें। हम गए पूरा खेत हेरे है, घरे में हेरे है, इतना दुई बोरा गेहूं धोई धरा बाटे, नवरात्र आवत आटे, पूजा पाठ करे के लागे, कुछ समझ बा तोहरे? का थे हमरे बियाह चुप रहो बहिनी, तू हमसे बोला जिन लबलबा, हाँ? ऐसा हो तब का नगीना, हाँ? करे रे, बोले जी नहीं हमरे दीदी के। तै उठ पहले, यहाँ से निकल, चल हट। कंडा ही नहीं हो तोरे बोला से पता नहीं कहाँ जाबे कि ना जाबे? हाँ रे नगिन के जो ये जो हमारे दुआरे बैठे, हमारे घर के गुजार था। ले, बिने मारी जाबे। ए रे, ले, ले। ये सिखाया होगा? एक बात सुन लो। हम सिखाए ना आई है। हमके का सिखावे आवत हो? वही सिखाया। एक बात सुन लो हमार। ना हमसे तोसी कभऊ पटाबा और ना हमसे तोसी कभऊ पटे। तब का छुछुआत और अगर तू हमरे परिवार में अगर तू एम्मन कोम्मन लगाऊ, लगाई पाई तोहार गलीमत ना, इतना तू समझ लू। काहे हमरे और देवरानी जेठानी फूट कराए रहू त? के कराए रहा? तू। हम कहाँ फूट करवाए रे? अगर हम फूट करवाए होइत ना, यहीं न रह तू, चली गई हो तू, छोड़वा गए होइत तो। हाँ, बिच्छी था नागिन बनी गया, सब बोले भी दो। थैला मार के बैठ गयो खटिया पे, लाज शरम त बा ना, घरे के पतोहू हो, ये घरे के पतोहू के संस्कार है भाई। जहाँ मन तहाँ फैला मार के बैठ गया, टांग छितराई के। हमार मोर के चोराई के लग गया। हट तो, आज के बाद हमरे देवरानी से बोलू जिन, ना तो मोथ है तोड़ दे तोहर। बड़ी नीक बनबै करी, बिस्तुई का तू खुदै अबे ओनहु माई से मिली से जाए। जा तू जा हम। यहाँ मैं संस्कार नाई बा, मुँह तोप के बैठी है तब। अबहीं का हुआ, घुघुट्टा काढ़ के बैठी गया हुआ। अबहीं बात करत शरम लागै लगा है। पड़ोसन से जा जा बैठ के बतियात रहे तब नीक लागत रहा। हम बैठी रहे, तोहके बलावत रहे तो बलाए लीन, हम का करी? नहीं, अबहीं मुँहे में करिखा लग गया है, अबहीं मुँहे में करिखा लग गवा बाटे, घुघुट काढ़ लीन है। नाई लगब करिखा। नाई लगा बाटे, ये लड़ाई सीखे हऊ, काऊ सिखावत रही कब से बैठा है तू? काऊ कहत रही हऊ जवन हऊ? काई तार दीदी त नारद है, नारद। नारद ही हैं, इहे को सीखे जात हो? अपने काम से काम मतलब रखा करा, ओकरे चुड़ैलिया लगे जावा जिन करा, उ सबके सिखावत है खाली। गाँव के कोनो काम न रहे ना, ये घरे सोए घरे लुकलुकात रहे खाली, घरे तू का करे बिना बताए गए रहू? हम तो तोहे खोजे खोजे गए रहे माई, ओकरे दुआरे तो हमें 10 साल होइए गए। ओकरे दुआरे हम थुकइ न जाई। और तू गई रहू ना, और जौन दिन बताए देवर से ना, उ दिन तोर हाथ गोड़ तोड़ के तोरे हाथे में दइ देई, कौने चक्कर में तू पड़ी हो। तोहार जितनी मन बड़ भई हऊ ना, तू तो गई रहू। अरे हम गई रहे, अरे हम गई रहे, तोहर देखी देखा, तोहे खोजे गए रहे। देखी देखा गई रहू ने, तोहर तो नमुआ गई रहू। हाँ जा, एक बिन तेजा ही हो, एक बिना माई बाप बड़ा संस्कार दे हैं। ऐसे तो लुक लुकात रहे का नइहरो में अपने? हाँ, लुक लुकात रहे तबई ते। लुक लुकात रहे, बोला ही देखा इनका जुबान, मना कहत ना, अबे तोहे लाते मुका इतना मार मार देने, तू उठ बैठ ना पावा। जहाँ लाख मरबू, हड्डी पसली टूट जाए, बैठाई दवाई कराबू और का। दवाई ना तो याद कराए बाबा, देखा ये बोलन कितनी तेज भई हैं। अब भाई हम फोन मिलावत है। तो अगर थूके ना, चटाऊ जाबू जन थूके रहबू। तई चाट रे। तई चाट। बहुत तई बोलबे, तई चाट। तू चाटा जा। जा चाट, चाटे दिखाई रहे ना, का चाटे है? क्या आयो तो अगर चाट आई। हाँ, लबर लबर बोलत ही है। ज्यादा बोलबो लतिया दे भाई। हम और लतिया दे। हाँ, गाला चलावत है, लतियावा। लतिया। तू किस बोलत है रे? हाँ? बोलबे, अरे मोरी माँ। No, no, no. अरे मोरी माँ, यार, मत कर। आज हम अपने घरे बता, अरे मोरी माँ। अरे मोरी माँ।